बिटिया के बियाह परा बा, टेंशन के मारा हम झुरान जात ही सोचत सोचत। अब कहाँ से हेरी इतने जल्दी 40-50 हजार, कहाँ से आए? कौने छोड़ी में नून नाई हुए हाल बा कि जेकर ले लेत देख नावो नाई लेत, टाइम पे देऊ नाई पाइत। 10 दुआरे गए, केहू देबई नाई करत हमई। दुल्हनिया से कही जाए कतौ सराहने परोसे से लहाए, उहे जुगाड़ करे, हमार टेंशन दूर करे। दुल्हनिया! का अम्मा, तू त और दिन भर दुल्हनिया दुल्हनिया करे रहत हू। का हुआ? चाय ओय लियाई? अरे दुल्हन, ओकर जरूरत नाई ने। कतौ से जुगाड़ पानी करा 40-50 हजार के हमई। अच्छा। जानत हऊ, अब इतने घटत है, आदत इयत हम करे है, नहीं तो गहना गुरियो तो नहीं तोहरे के बेच देई टाइम पे। हाँ, जवन बाटई है चट्टे उहो सोचत हऊ बेच देई क्या? अम्मा, अब हम कहाँ से जुगाड़ करी? तू सबे जुगाड़ कर, अपने बेटवा से कह, बुढ़ऊ से कहबू कि अब हम मेहरारू होइके चली कर्जा लेई। अरे दुल्हन, वो सबे त लियउबे करिहीं 10-20 हजार कमाए के, उतने में का होए वाला बा? तो नैहरे अम्मा बात करे रहे अपने भाई से, कहता दई देइत, लेकिन अब जानत हऊ भौजाई का अपेंडिक्स भरा, ऑपरेशन भा, भाई सब वैसे ही परेशान हैं। और एकवा भैया जना कमाबे नाई करता है गुच्ची। तब बतावा का करी? गाँव देश में जाई, हर जगह लई ले हऊ 2000, 4000, 500, केहू के लौटान नाई हऊ। और सब कहे तोहार बूढ़ा लई गइन, देबे नाई किहिन, सब इहे कह के लौटाई दे हमें, कहाँ जाई मांगई? अब अम्मा तू गाले फाँस जिन धरा, कोशिश करत ही न। चलत ही देखब राने परोसे, इतना पटत जाइत उठित बैठित है, कही के जन देइन दे का, सबके उधारी में पाना पड़ा रहे का? बस दुल्हन वही करा, 40-50 हजार हमें मिल जाते, बस उतने में काम होइ जाए अपन। हमहू समझत हई अम्मा, अब 11 मार्च के शादी है ननद का, अब इतना दिन एक ही महीना समझा बा, जनवरी तो समझा बीतिन जाता, फरवरी ही भर बा, 11 मार्च के बियाह ही हवई। अरे गिने दिन के कवन दिन कहत हन, फटक फटक दिन चला जात बा, आइ जात बा। तब का, कब सुबेर होत, कब संझा, पता तो नाहीं चलता, नान के दिन होता। जा देखा कतौ मिलत है, जुगाड़ करा। हमें तो जानत हू, उनके हियाँ गए, उनके राहुल के दादी नहियाई दिहिन, आरती के मम्मी नहियाई दिहिन। हाँ, तो हमरे बेटवा भरा तब के कर्जा ले हऊ, सूतऊ मूरऊ कुछ देई नाई पाऊ, 2000 लेहे रहू, 50,000 होई गवा, तो के तोहे दे? मुर्गा खाए बिन पैसा रहे तोहरे सभे के, ओका बिना बराबर रहे, इने कहबू जेकर कर्जा लेही पहिले ओका दई देई। अम्मा, इहे अपने घरे का आदत हमें नीक नाई लगत है। हम सोची था दुई रोटी कम खा, केहू कर्जा ना ले रहा, सबके पैसा टाइम टाइम पे दा। अरे तो दुल्हन कहाँ से देई? जे कोरी से आवत है, कोरी चुक जात है। कहाँ आवत आ? 500 रुपया के बकरा के मूड़ी मंगाए लेबू, गोड़ी मोड़ी खाबू, 500 रुपया, जेकर 2000 कर्जा लेहू, 500 देबू, कम तो होए, 15 ही से रह जाए ना। दाली नूने में चुक जात है, एहर से आवत ओहर चला जात है, कैसे एडजस्ट करी, का करी? हमारो जिंदगी झंड होइ गई है बियाह कई के। बाप माई कहन जा कई ले, कई ले, कमात ह त काव कमात हन, जितना कमात हन कुल चलई जाता। सेनुरा टुकुली बिना त झंखत ही। हमें लागत हमहू के देखे के पड़े कतऊ। छोटका बेटवा देखत हऊ काम करे रहा है, 8,500-9 हजार रुका बा, ओकर पउबई नाई किहेस। हाँ। ओर होई गवा, ओकर देबई नाई किहेस, निर्बसिए से फूट जाई, ओकर आँख दी द्या। हाँ, तो ऐसे ही हबे के हन, काम धंधा कइले जइही, पैसे न देही त का होए? त न करे चाहे ना, जेकरे ये काम करी, पैसा न पही त न जाए चाहे दोबारा ना। अंगुरी फोरत त अंगुरी टूटी जाए। हमार गदलवई वैसे हन फूके लाए त का करी, अपने से हारी है ने। अपने से हारी का, केहू जानत है काम करत कि पैसा न मिले? कह देत हन, मालिक हन कराई लेही, बाद में पैसे न देही। जेकर मुँह न देखे, ओकर गांड देखे। चला जाइत देखी परोसे में बतियाइत है, नहीं त अम्मा ये अंगूठी भर बचा बा। और कुल त नकली झुलाए देगा, तब कान ओन या चुच्छा 5 रुपये पहिने है टिपूरा। इतने में का मिले? 40-50 हजार ना मिले, 20 हजार त मिलिन जाए, बेचबू बचबू त। का करे, ओका बेचबू, ओका धरे रहा, कतौ से मांग जांच के करा, उनकर बेटवा पतोह आयन कमाई के, मंगतू काहे न? त मांग लेत ही, लेकिन इज्जतिये जिन जाए दू हमरऊ कि हमें गरिया में छिनार बुजरी ले गई, ले गई, ओ लौटाए दू टाइम पे। अरे मांग मांग खात रहा, देखा जाए, वही हाल बा कि वो जब मरब न त तब से जोहत रहई। तोहरे नाम पे कह देब, मांग लेत कह दू हमरे नाम पे। फर जाबू, इना कि पता लगा चली जे तब कर्जहारे आवे, कर्जा मांगे। भल भनी सही। जात ही पूछित है। जब ले रहा मांग मांग खात रहा, देवाए, देवात रहे, वैसे कम मारी नहीं है क्या? आई के हमें जौन उखाड़े के होए, उखाड़ लेही। हेलो, का हो, पैसा वैसा नाई भेजत है, 2 महीना किस्त भरे के बहाई है। तब त लेत कि दइया कहा लइ ले, लइ ले, भराई जाए, अब भर नाई पावत है, कितना बेइज्जती होत आपन। हाँ, अगली दइया कहाँ भरा बा है? 8000 होइ गवा बाटइ है, भेज द। का करी, बॉस तोहार ना देत हन त। त बतावा, हम कहाँ से भरी? रोज दुआर काढ़त हन, बहुत अच्छा लगत का? हाँ, भर देब, भर देब करे है। का? पैसा देत, किताब चाहता। पैसा बेटवा, अबे समूह भराई बाटे, अबे पैसा हमरे लगे नाई बा है। तो सर जी मारिहैं त का कहब? रहा, जिन जा स्कूल, छोड़ दे जा तू हो सबे। बाप ओहर पगलवाए बा, तू एहर। अच्छा दे दे, मार्केट जाबे पैसा। कहत है हमरे लगे पैसा नाई बाटे, जिद मत कर। जा जिन दे। जा जिन दे। दम दिमाग खराब हो जात बाटइ है। अब कहाँ से करी हम पैसा कौड़ी, कैसे देई? इनहू नदी गाड़ू के भेजा भेजा करे हैं, जब भेजे तब न, तब जाके परदेस बैठा हन। बाटू हो? हाँ बाही दीदी, आवा। अरे छोटका, का होता? का हाल चाल बा? ठीक है बा दीदी, और आपन बतावा। बढ़िया बा। अरे कतौ जात हू का? नाही दीदी, कहाँ जाबै? मेहंदी ओहदी लगाए रहू? ऐसा ही लगाए लिहे रहे। बनई खाई भऊ? हाँ, बनई खाई भए। हाँ, अब इहे हमरा ओरी बियाह निचकाता, हमार जिम्मेदारी बढ़ी बा। अब इहे ओरौता ननद हइन, एनहू निपट जइहीं न, जानत हऊ छोटका, ओकरे बाद हमार सब एक जीव छूट जाए एकदम। हाँ, तब का न दीदी। हाँ, लास्ट हइन, एउ कैसो बीती जाए त अच्छा ही बा। अब काउ बीती जाए, बहुत परेशान अही। का भा दीदी? देखत हऊ पैसा कौड़ी हइये नाहीं ने, अउ अम्मा के हमरे जानत हऊ गाँव भरे में 10 जगह कर्जा लइ ले हइन, अउ भर पउतइ नाहीं हइन, अउ माँ मनसेधू बुढ़ऊ सब जने यही के नाते देखत हऊ गाँव नाहीं अउतेन कि आइ जबै त सब कर्जा हरे कुल दुआर काड़े लगिहीं, अउ हम सब मेहरारू पर जाइत है त केहू मंगतइ नाहीं। अब मेहरारू से मनई केतना छिनैती करे, तोहका पता छोटका, केहू से कहू जिन, कर्जा मांगे अइहीं न त घुस जइहीं अंदर बोरा के तरे। एक दिन त उहीं गजहरिया जौन नाहीं न, दुअरवा, उहीं पुअरवा म अम्मा लुकि गइन आधा घंटा ला। हम कहे ससिया नाहीं फूली। उनकर आदत पड़ गवा बा है। अब का बताई, ये घरे बियाह कइके हमहू आपन जिंदगी जारे लेहे हई। नसीबिये जरई ला रहा तबई न, पैसा कौड़ी जेकर ला, मुर्गा रोज बने, कहीं आज गोड़ी मूड़ी खाए के मन करता। उनकर साथ हाथे जीभो भर रहत है। कहीं अचौनी पचौनी खा भरे, का बताई तोका, वो मुर्गवा के जौन खलरवा मलरवा नाहीं रहत, लइके ही गरम पानी में नाहीं नाहीं छोलही गचर गचर। एक दिन तोका का बताई छोटकी, कहू जिन बहिनी, देखा हमार त झगड़ा हो, तोरवा बिरवा जिन कहि दू, तोहर पतोहिया कैसे कहत रही, नहीं, अरे बकरा कान लइले रगड़त रही छुरी के गचर गचर। और ओकरे बाद ना आधा पका रहा ओकर कनवा बकरवा का, आधा पका ही नाहीं रहा छोटकी, भूजे रहिन, "ले पतोहिया ले खाबे?" हम कहे, "हट तू।" का बताई तोका, ओ परार परार चबात हइन। हम कहे, "ला बहिनी, मर जइहीं त एनहू केहू ऐसे ही चबाए।" हाँ, तब का न दीदी, जितना चादर रहे उतरे गोड़ पसारे। नाहीं, ये चदरवई फाड़ देथिन, गोड़ पसारत पसारत। तोका का बताई, बहुत जिंदगी हमार एकदम जरई ले आए भई बिये, उबियाई गई, सोचत ही नैहरे भाग जाई, लेकिन का करी, जानत है, रोज रोज देखत है, पहिले हम इतना नैहरे जाता ही नाहीं रहे, अब हम दूसरे तीसरे महीना में नैहरे पहुँची रही थे, हमरे भौजी औजी कहे लागिन, "का बात बा, उनसे झगड़ा उगड़ा होत ह का, कौनो बात बा का, बतावा, हमेशा ही आवत रहत हू।" अब नैहरवो जाइत ना, रान पड़ोसी सब कहीं, "बिट्टी का भवा, मनते नोनते नाई क्या जमाई राजा?" हाँ। आपन आपन केहू ना देखत दीदी। अब उहे जानत हऊ छोटका ना, अब बोले ले काम करबे न करी ना, ते अब जावे बंद कर दे, नैहरव में आग लाग जाए। देखत हऊ चूड़ी टूटी टूटी पहने है, का करी? हाँ दीदी, हम काल गए सस्ता में पाई गए, लइ ली है। हाँ, सही तोहरे त कमात हन तीन तीन चार चार जने, अच्छी बात बा। का कमात हन? समूह देखत हऊ दू दू ठे लेहे हई है, भर पौतई ना यही। अब काले आए उ समूहे बिना। ले, इनसे आए मांगे त इनसे पहिले ही जरा बाटे। कोनो काम रहा का? हाँ, काम त रहा, अब जरी सोलग ग तोहरे पहिले काऊ मांगी। काऊ जरी के? कुछ नहीं, समूह ले हऊ। हाँ दीदी। पैसा वैसा दाब के नाहीं धरे हऊ का, तोहई धरे चाहे। अरे बहिनी, इहे हम त गलती कइ देहे। अगर सास ननद के चोरी साथ पैसा धरे होइत ना, त हमहू खुश रहित। इहे त नाहीं करे। हाँ। जितना रहा कुल लुटाए गए, तू चोराए चोराए धरा करा। आ का धरी दीदी, देखा तो एक इतना बड़ा बेटवा बहाई है, ओके हर महीना कापी किताबे में चला जात है, हमरे सौखे सिंगारे में चला जात है और घरे के राशन पानी में। मतलब 10-20 हजार नाहीं धरे हऊ? आ का 10-20 हजार रहत, 8000 काल ना भर देत। अरे राम। होय त तू दा उधार। हम? हाँ दीदी। हाँ, का बई है धोती बा, छोड़ ले आई है। काहे दीदी ऐसे बोलत हू? छोटका, पैसे मांगे हम तोरे लगे आए रहे, तू हमही से उल्टा चोर कोतवाल डांटे, उहइ हाल बाटइ है। आ हम आए सोचे 40-50 हजार लइ जाए, देखा तो हमरे नंदे के बियाह परा बा, इज्जत चली जाए छोटका। अब तोहरे ही हाथे में बा, देखा तोहरे ही लगे हम आइत बैठित बोलित, अउ हम केहू और के लगे जाबो नाई करित। इतना मुँहफट है ना हमार, केहू से जमत नाई। देख हम जौन रहत मुँहे बोलित, आड़े आड़े उनका चुगली, उनका चुगली नाई करती। हाँ दीदी, हमहू तो ऐसे ही बाई है, केहू चुगली चुगला नाई करित, जनते यहू है। और काले आए किस्त लेवाए, तो हम उठाए ले तू समूहिया, ले ले पैसा आराम आराम से भरू। मिल जाए? हाँ, मिल जाए। हे छोटकी, ऐसे होई जाए का कि बैठी रही हम, लेकिन हमरे अम्मा के नाम पे निकल जाए। अब देखत है, ओ ना बेमरी यही पे मरी यही, यही मोट खाइन, रोज यही अचरा कचरा खात हईन, चाहे जब राम राम सत्य होई जाए। हाँ, तो करे का बा? उनकर मोबाइल नंबर, आधार कार्ड, राशन कार्ड कुल का लेके चली आऊ हमरे घरे। पता चला रे, अपने नाम से लई लेहे, बिहान के बुढ़िया मरी गई, तो हमरे ऊपर कुल आई जाए। और सुनत ही ना, जेकरे नाम पे कर्जा रहत, अगर उ मर जाए, तो माफ हो जात है। माफ हो जात है। केहू से कहू जिन। कहो। कर्जा अम्मा के नाम पे लइके उन्हें जहर दइ देबई। कर्जा ही माफ होइ जाए, है कि नाई? ओइसे वो बुढ़ा है, इनका करी बैठ के। क्राइम अलर्ट से भी ज्यादा डेंजर अहू है। हाँ, अब जानत है, बुढ़ान टुढ़ान है, दिन भर पतैया, पतैया, ई दे, ऊ दे। हमही भल बाही बहिनी, न देवरान, न जेठान, अकेले ऐश करत। तोसी का कही, खात की नैन ईसा रहे, गाड़ी ले ठुस ले ही, रात भर दोय, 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 पूरा घर एकदम हिलाए देथिन कि परोसे हमरे देवर ओवर हन कहीं का भौजी। कहब चुप रहता देवर, हम ना रे बूढ़ा रहे। बता, फोन आइ जाए नैहरे ओहरे से, पों, ओम सुनाई जात छोटकी। बाप रे बाप। तो का महकैला का? महकै नाई लागा। हाँ। महकै लगा। हम का टाइम कहीं यहीं लाई गए, बात ही बोलत ही, जना तू नाई मरतू, बिया पड़ा रह जाए, जे कोने में टिक टिक मार का आवत रह। का दीदी, तो हूँ ऐसे गई रहू कजली बियाहे में, मारू पोंछ तब से डीजे ये बंद। अरे रे, डीजे बाजत रहा जोर जोर, हम कहे वही मार देब खपी जाए, जैसे टंगरी उठा के पादई चले, नदिया गड़ा डीजे वाला डीजे वही बंद कर दे, सब सुने लग पाँव। तोहरे डीजे पे नाचे लगे सब। तो हूँ न कम नाई है। अच्छा, जब यहीं फोन कइ दहू समूह वाले, ओहे अम्मा के नाम पे निकलवाई लेबई। या, 2 बजे तब, हाँ, आधा एक घंटा में आ जाई। हाँ, त यहीं त हम आ जाबई ना। आज ना आओ, काल आवा, आज जाई दे। आज तो है भरे भीग ना ते का? जा दीदी, आज हमें लगे पैसा ना आई बाटई है। काल ले लूँ ने। काल का लइ लेबई, अब आज आई जाई त हम करज के फोन कइ देहे, त बतिया उतिया लेब आधार कार्ड लइके, जानत हऊ गहना गुरिया वालेन सबके देग सब जीव खाए हन। चला ठीक बाटे, फोन लगाए दे। नैहरवा तोरे मिल जाए त मंगाई लेते, कहन दई देबई ने हम। आ दीदी, नैहरवा मिल जाते त हम लाइक ना भर देइत। हाँ, उ त बा। हाँ। लेकिन हमरे ऊपर भरोसा करू, हम दई देब बहिनी। हम दुई रोटी कम खाब, लेकिन पैसा दई देबई। अम्मा में का नाई यही। ना कुछ होए त आपन किडनी लेबरी, लीवर फेफड़ाई बेच देब, लेकिन देब जरूर। तोहार के लेबई करे। काहे, हमार त इतना बड़ा बड़ा लीवर किडनी बा, आधा किलो के सब कोई त हमार 3 किलो के होए, वजन रहे त जोख के लई लेही, ढेर पैसा देही। अरे दीदी, तो हूँ किडनी। आऊ ना ढील हेरवाइलू हमसे वहाँ। पारा बा मार कुल बिलबिलाता चुअता। अच्छा ठीक बा, तू जा। चलो ठीक बा, मिस कॉल मारू। हाँ, मिस कॉल मारब। इनता और एक दिमाग खराब कर दीन है। चलत ही देवाई देबै ना, 4000 के रहे, कह दे 5000 भरे के बा, 1000 हम ले लेबै छिनारी कवा। चली। अरे केहू देखात नाई बा भैया, कहाँ हो आप लोग? अमरपाल की वाइफ कहाँ हो भैया? प्रणाम सर। खुश रहिए, खुश रहिए। क्या हुआ, पैसा अगले महीने का नहीं जमा हुआ आपका? अभी इस महीने का भी पैसा आ गया है। उ थोड़ा प्रॉब्लम रहा ना, अब जमा हो जाए, काल परवा को मोहलत दे दे बस। अरे ऐसे अभी अगले महीने का आप नहीं जमा की, तो अब इस महीने में भी अभी मोहलत, हम सोचे कि अब जा रहे हैं तो आप दे देंगी। बस 2-3 दिन के बात बाटे है, अब जनबे करत है उनकर ना नौकरी लगा बा नई नई, तो पैसा बॉस अभी दे नाई है, कहेन 2-3 दिन में दे दे, हमके चला ठीक बा। नहीं तो आपको सोच के रहना चाहिए कि हम बुधवार बुधवार आते हैं, तो बुधवार को आपको कहीं ना कहीं से व्यवस्था करके रखना चाहिए ना। देखत ही है, हम कह देब, कहत ही 2-3 दिन में कह देबै दोनों किस्त। अब ऐसे लेते समय तो नहीं कही थी आप, बोली थी सर आपका समय समय पे पैसा मिल जाएगा। आपकी गांव की जितनी औरतें हैं लेते समय खूब मीठा मीठा बोलेंगी, सर जी दे दीजिए, सर जी दे दीजिए, और जब देने की बारी आएगी ना तो दे नहीं पाएंगी। वैसे हाथ गोड़ सब पड़ जाएंगी कि सर जी हमको दिवा दीजिए, हमारा लड़का बीमार है, ये है वो है, दुनिया की बात बताएंगी। अरे सर, हमसे पूछ के दे रहा का सबके? उ सब छोड़ा, एक जनी बाहिन ना, उनहू लोन लेवइया हइन। त बात लोन अभी आप भर ही नहीं पा रहे हैं, तब तक एक लोग और हैं। हम भर देब, कहा ताई 2-3 दिन में भर देब। ठीक है, अगले हफ्ते तक हमको आप पूरा पेमेंट करेंगी। ठीक है। तीनों हफ्ते का पैसा। हाँ, हम बुला देते हैं, बात कर लो उनसे। ठीक है, बुलाइए। हे दीदी, दीदी। हाँ। अरे यहाँ आवा। आ गयन का? हाँ, जल्दी आवा, दौड़ के। आवत ही सर जी। ठीक है, लेकिन समय से पैसा दिलवा। एहन का? हाँ, एहन। अच्छा। इन्हीं को चाहिए? दे दे पैसवा, दे दे। ऐसे पैसवा मिलेगा? आपके पास कुछ डॉक्यूमेंट वगैरह है? आधार कार्ड है, पैन कार्ड है? ऐसे लोन नहीं मिलता है। राशन कार्ड बा। राशन कार्ड पे लोन नहीं मिलता है। आपके पास आधार कार्ड होना चाहिए, एटीएम कार्ड होना चाहिए। आपके पास क्या है संपत्ति, उसका बायोडाटा आपको देना पड़ेगा, तब लोन। नाहीं जानत है सर जी, हम बताए देब, कुल बताए देब, इनके घर में जितना होए हम निकाल के दे देबै। कहाँ घर है इनका? का रे, हमार पति ले लेइहीं क्या? अरे यार, कहाँ कहाँ, कैसे कैसे लोग को बुलाते हो? पति हम इनका क्या करेंगे? कहत ह तोहरे लगे पति होए तो उहउ ले देखम। संपत्ति। संपत्ति की बात किया जा रहा है। संपत्ति, धन दौलत। हाँ। जब वही होता भाई साहब, तब आपसे क्यों आते पैसा लेने? अरे तो जबान लड़ाबू तब देही का पैसवा? अच्छा, चच्चा पा लागी। अरे कैसे कैसे लोग हैं। हो, वो थोड़ा गाँव का है ना। ऐसे नहीं मिलेगा, आप डॉक्यूमेंट, कागज वगैरह दिखाइए, तब मिल जाएगा। अच्छा। और हर महीना आपको पैसा जमा करना पड़ेगा। अच्छा। हाँ, अगर आपका क्रेडिट सही रहेगा तो अगर अभी 50,000 के लेंगी तो उसको पूरे जब कर देंगी तो आपको 1 लाख का भी मिल सकता है। तब तो बढ़िया छोटका। हाँ, तो जब भरबू तब न बढ़िया रहे। भर देबै, देखा, चाहे जे केहू भर पावे या ना भर पावे, हम पैसा पूरा भर देबै। विश्वास करा, ना भर पाउब, हम खेत बेच देब, माटी खन के बेच देब, पेड़ पोड़ काट के ले लिप्टस, इतना चल चट लिप्टस काट के बेच देबै, पैसा देब, अंगूठी पहने है बेच देब। चलिए ठीक है, पहले अपना डॉक्यूमेंट वगैरह दिखाइए। हाँ, चलो दिखाई, अल्ट्रासाउंड करबा पहले। अल्ट्रासाउंड नहीं भाई, आपका जो है बायोडाटा मुझे देखना है। हाँ, उहै बायोडाटा। हाँ। चेक करिहीं तोहार आधार कार्ड, सॉरी, तोहरे अम्मा का आधार कार्ड, आपन जिन दो गलती से भी। छोटकी, आपन ना दे। हाँ। अम्मा के नाम पे कराई देता ही, कल के फंसी जौने वो फंसाए। हाँ, तब का ना। वैसे हम भरब का? अगर पूछी ने तो बोल दू, "ई माँ पुराना फोटो है आधार कार्ड में का।" चलिए, आप लोग ऐसे बातें चीत करते रहेंगे, दिखाइए, चलिए। तब पता चल जाए ना भैया कि कितना हम लै सकित पैसवा। हाँ, पहले आपको एक किस्त दिया जाएगा, जब उसको आप पूरा पेमेंट जमा कर देंगे, तब उससे बड़ा लोन आप ले सकती हैं। अच्छा। हाँ। सही बा, तब तक छोटकी पैसा मिल जाए, अच्छा ही बना। हाँ दीदी, सही है बा है। भैया दे दे, बहुत मजबूरी, बहुत जरूरी, हमरे नंदे के बियाह ना रहा होत ना भैया, तो शिकायत है। भैया, अरे, अरे, किस्त बताई रे भैया, भैया, अरे, भैया, आप इतना पैर वैर मत पकड़िए। भैया, पैसा दे दे, हमारा बड़ा उपकार हो जाए भैया। ए भैया, पैसा बताई भैया। अरे, ऐसे नहीं दिया जाता भाई पैसा। भैया, आज मिल जाए ना पैसा झटकी। इनको समझाइए भाई, ये दिमाग से डिस्टर्ब है क्या? ना, नाही सर जी, डिस्टर्ब नाही है। अब अस्थायी से खड़ा हो जाए बस, अब खड़ा हो जाए। ठीक है, पहले इनको सही करिए। उ पैसवा हमारे डिस्फेयर कई देहे बा। अरे तब हाँ, ऐसे पैसवा मिल जाएगा? तो तो कहू हाथ गोड़ जोड़ ले तब मिले। हाथ गोड़ जोड़ ले मिले। तो आप पहले कागज दिखाइए, हाथ गोड़ जोड़ने की जरूरत नहीं, अगर सही रहेगा तो हम खुद ही पास करवा देंगे। नहीं तो 2-3 दिन चला देख ला आधार कार्डवा। चलिए। आवा। आइए। चला, ये हमार घर आया। चलिए। छोटकी, अब आज में पैसा मिल जाए, संजय मुर्गा काटे है, आए खाए हमरे यहाँ ना। हाँ, हाँ, अब दीदी। जैसे 40,000 के किस्त मिले तो मैं से 1,000 के मुर्गा लिए हम का, देसी आए, देसी बोलता है, को, को, को। बाप रे बाप, हे नहीं हम लोन देवावत रहे, जियो बवाल लेता ही है, पता न भर पाही कि ना भर पाही। चली देखी पहिले। भैया बैठे। ए अम्मा, भैया पानी पीबे? नहीं, पानी नहीं पिएंगे, बुलाइए। अम्मा, यहाँ आवा। का भा दुलहिन? हे अम्मा, मिल गे पैसा। इहे भैया पैसवा देइहीं, समूह पैसा यही देते हैं। गई रहे पड़ोसन खिया, तो बताइन है, इन्हीं से लेहे रहिन किस्त, भैया न पैसा देते हैं समूहे का। अच्छा, बैगिया भर के पैसा लियाई हन का? हाँ, और का कहे तो दे दे, देता ही नहीं है। इसमें पैसा नहीं, इसमें डॉक्यूमेंट वगैरह है, आपका किस्त लोन पास हो जाएगा। अच्छा। अरे कुछ भी होए लाल, तू हमार लाल है। अच्छा बाबा, हमार मुसीबत दूर कर दिया बेटा। हाँ। बहुत टेंशन रहा भैया हमें। ठीक है, आप आधार कार्ड वगैरह इनसे मंगाइए, कागज वगैरह। और का चाहे? देखिए, आधार कार्ड मंगा लीजिए, चेकबुक मंगा लीजिए। हाँ, जा अम्मा, लेके आवा फट से। मंगाइए। अरे हमार लाल रे। जाइए, लेके आइए, लेके आइए, पहले देखें आपका तो बताएं। आवा अम्मा, लइ आवा, लइ आवा। ला भैया, ला। दीजिए। कितना उम्र है माता जी आपका? 30 साल बेटवा, और का, हमार ज्यादा उमर थोड़ा बाटे। इसमें तो 40 साल आधार कार्ड के हिसाब से आ रहा है। अरे बेटवा, वो हम आधार कार्डवा में बढ़वाए के लगवाए रहे हैं। हाँ, होइ सकत है। तो अगर आपका 30 साल है तो आपका कितना एज है? 26-27 साल का है, हमरे सैया 30 साल का है। आप 30 साल की हैं, आपका लड़का भी 30 साल है, आप लोग झूठ फर्जी लोन लेना चाह रही हैं क्या? नाही, सही बतावत है तोहार माछ, हम झूठ का करे बोली? अरे अम्मा बताओ, तू कहाँ, तू 60 साल का हो? अरे होए, जवन भी होए, लिखे होए, 40-50 साल को होबे बेटवा। अबे हमार ज्यादा उमर थोड़ा बाटई। चलिए ठीक है, मैं देखता हूँ, कोशिश करूंगा कि आपका पास हो जाए लोन। और भैया पास कइ दे, देखा फेल जिन कइ दिहे, नहीं तो हम सब कैसे कइ पउबई? नंदे के बियाह हवे 11 मार्च के, और किस्त के चिंता तू जिन करा, अम्मा ना भरही, उनका छोड़ा, हम भरब किस्त, हम बतावत हई ने, तू हमरे जिम्मे दइ दे। ठीक है, मैं कोशिश कर रहा हूँ, हो जाएगा आप लोग। ना बेटवा करा, समझ लिहे तोहरे बहिनी बियाह। देखा भैया, इहे माँ घर दुआर बा, हो छेड़ पाँच छह ठाइन, वह गाय बा, और साइकिल बा, हमरे कुल चीज बा, दिक्कत नाई न, पेड़ बा, चट्ठे हम बेच देबै। ठीक है। हाँ। आपके जो है हस्बैंड का, पति क्या नाम है? मंगरू। अरे बेटवा, हम दो ठे खसियवा बेच देब, तब भर देब लोनवा। चलिए ठीक है, आपके गांव का क्या नाम है यहाँ का? यहाँ का जौनपुर। ठीक है, चलिए मैं देखता हूँ, करवाता हूँ आपका, हाँ। हर बुधवार को आपके यहाँ मैं आऊँगा। कितना देबा भैया? कितना आपको चाहिए? 50 चाहे। 50,000। चलिए ठीक है, मैं लगाता हूँ कागज उगज। हाँ। हाँ। मैं लगा देता हूँ, इसके बाद बैंक नंबर वाला ले ले है आबा। हाँ, दीजिए, बोलिए नंबर। एक मिनट भैया, या लिखे 5010 हाँ। 4865 हाँ। 41422 हाँ। 2। ठीक है। हाँ। अरे बेटवा, तू तो हमार मुसीबतवा ही टार दिहे। इतना हम गए सूद ब्याज पे हेरत रहे, पैसा गाँव गाँव मिला नाई। बेटवा, तू तो हमार लाल जैसे हया, हमार दुख ही दूर कर दिया। हम तोहरे माई के उमर के हई बेटवा। अरे ठीक है माता जी, आप इतना मत परेशान होइए, आप इतना रिक्वेस्ट मत करिए। आप अच्छे लोग दिख रहे हैं, आप लोगों को मैं लोन पास कराने का पूरा प्रयास करूंगा। हम सब अच्छे ही लोग हैं, सब किनारे ना आए हैं कि लोन लाई ले, पैसे नहीं दे। अरे यहीं आपके बगल की कई लोग लिए हुए हैं, जब जब आते हैं केवल आज नहीं है, वो नहीं है, लड़का बीमार है। सबे ना जनता खाए जानत हन, दे ना जानते हन, उनके सबके नियता ही ना दे के। हाँ। चाहे तू रोज दुआर काटने हुआ ना, उन्हन के लाज शरम ना बाटई। यही सब जय बार आते हैं, बस केवल भैया 3 दिन रुक जाइए सर जी, मैं देती हूँ। चला भैया, तब चला, लेट हो जाए तो है। ठीक है, मैं जाता हूँ, आप लोग लोन पास करवा दूंगा, ठीक है? ठीक बा। हाँ। कई दिन में खत्म आ जाए? अरे 15-15 दिन लगेगा, 15 दिन। नहीं बेटवा। अरे इसका प्रोसीजर होता है, ऐसे नहीं लोन पास होता है, मेरे घर का नहीं है। चलिए मैं कोशिश करूंगा 10 दिन तक आप करवा दूंगा। ठीक बा, ठीक बा। ठीक है? चला अम्मा, भाई बियाहवा तो एक महीना बा। चल रहे हैं। चला भैया, हाँ। बाय। अच्छा, नमस्ते। अम्मा, होई गवा ना। दुलहिन, कवन मनई रहा रे नदिया गाड़ा? उ तो कान के चैली ऊपर नहीं आवत, जवन बोली बोलत। समूहे वाले ऐसे पचर पचर करत हैं। तेल लगाई रच के, मसाला लगाई कैसे, उ तो गचर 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 गाँज देत, बोलहा ना देत बा। हाँ अम्मा, अब का करबू, चिंता जिन करा, अब होई गवा, होई गवा ना, पैसा मिल जाए। एक दाईं पैसवा त मिले दे, इनका यस दौड़ाउब, यस दौड़ाउब कि देता ही रहब अगले साल। तब त अम्मा तोहरे नाम पे करे, हम नैहरे चली जाब, त आपन तू देखू। अरे बाप रे, तब तो हमहीं चार गारी सुनब। हे अम्मा, पता बा, अब मान ले बुढ़ान टुढ़ान हउ तू, 4 दिन में चल बस, माफ हो जाए। हाँ, ये बतिया सही बा। हाँ। और जब त देऊ के न परे। तब का? अउ आवा करही न लुका जाबई। आइडिया अच्छा बा। हाँ, ला, अम्मा, ले चला आपन धरा। चला, तैयारी करा शादी की ही, पचे पचे जिन करा, आवा। अरे अमरपाल बहू, कहाँ हो भैया? आओ जरा तनी सुनो। का बा सर जी? अरे कैसे लोग को लोन दिला दी हो, इतना गिड़गिड़ा के दिला दी हो, पैसा नहीं दे रहे हैं, बार बार लौटा दे रहे हैं। जा सर जी, दे देही पैसा, जैसे हमरे यहाँ 10 दाईं आवत हो, वैसे चला जा। अरे कई बार हम उन लोगों के यहाँ गए। चलिए एक बार बात करिए पहले। का हम बात करी, जाए के लाई लेता। आप ही कहने पे दिए हैं, आपको गारंटर उसमें बनाए हैं। ला हला, हम आपन मुसीबत झेली नहीं पावत। अगर वो नहीं भर पाएंगे तो आपको पैसा भरना पड़ेगा। ऐसे कैसे पैसा भरे पड़े? चला, हम बोलत ही ना, लेत के ये बहुत गिड़गिड़ानी, चला। चल के बात करिए पहले। चला। ये जानत, ये घर हाउ ना, बुलाए देता ही, मिल ले, जाना है? हाँ, बुलाइए जल्दी। हे दीदी, अम्मा, अम्मा। ये सब क्या है? ये लोग नौटंकी कर रहे हैं क्या? क्या हो गया है इनको? लगत तबियत इनका सही नाहीं बा सर जी। हे तबीयत नहीं सही है। लोन देते समय यही लोग, सब लोग आके बताई थी। हे अम्मा, पैसवा। अम्मा, हे भगवान। और कोई नहीं है घर में? हाँ, दीदी बाहिन ने, बुलाए देता ही दीदी के। इनकी जो बहू थी, उनको बुलाइए ना। हे दीदी, दीदी हो। अरे मोरे माई, मर गए हैं सब जने। हे दीदी, दीदी, का जनी कहाँ हैं दोनों जनी? ये क्या हो गया इन लोगों को? लगत आटे इनका सब एक ना भूत धइले है सर जी। पैसा देने का नाटक है ये सब। अरे बापा रे बापा। ऐसे नहीं कर रहे थे, जब पैसा ले लिया तब यही सब नौटंकी कर रहे हैं। अरे बापा रे बापा। जा रहे हैं हम, लेके आएंगे ना, तो लेडीज लेके आएंगे, लेडीज ऑफिसर, तो सबको सही कर देंगे। ठीक बा सर जी, आपन जान बचावे को चला जाइए ऐसे। दीदी। गयन। हाँ? गयन। हाँ, गयन। हे बहिनी, हेरावा, कैसे जीव छूटा जाना। अम्मा? ए, अम्मा गइन। अच्छा। अम्मा कौनो भूत नाहीं पकड़े, नाटक करत रहिन, जानत हऊ छोटका। पैसा बा ना, कहाँ से पैसा देबइ? गरे मनैया। गा अम्मा। अच्छी बात है, आज मुर्गा कटे, बढ़िया। हाँ, हे अम्मा, ऐसे कई कई ना डकाई दिहू। अरे, बढ़िया एक्टिंग करे रहे ना। हाँ। तब का, हे दुलहिन, हमार माछू बताऊ जी। आज संझा का आऊ हमरो ओरी कटे। आज तोहे संझा के एक कटोरी मुर्गा बनाई के देबई, और तू भात रोटी बनाई लू, खाली सालन जिन बनाऊ। अकेल तोहू खाऊ, हमहू खाबई। चलो। मजा कर जाए। आओ। सास पतोह इतना नौटंकी करता है ना, अब उ कहला फिर हमार जीव बेधे, मारा ने सब एक लोन देवा के ना, तब पगलाई वाला काम करे यही। हे दीदी। आए। जल्दी आवा। बाप रे बाप, हमार जियरे घबराता। का भवा छोटका? अरे, आज फिर लेवे आई ही पैसवा, लोन वाली। आ जाई ही? हाँ, और आज मेहरारू लइके आई ही। हम तो देख लेबई, अम्मा गायब कइ देत ही। गायब? हाँ, हम आपन समझ लेबई ना। आज जहरवा दे देबू का? जहरवा अबई ना दइ देबई, आई हउ। एको किस्त नाई भना न बे, पैसे पूरा खाता में थोड़ा आए बे, आधा ही आए बे, आधा आए। चला ठीक बा, तब तू आपन देख लू, बेइज्जती जिन कराऊ। कह रहन, एक किस्त भर देबू त और मिले, उन्हीं के पैसवा में से उन्हीं के 4000 भर देबई, फिर और लइ लेबई, फिर अम्मा गायब कइ देब। जब पूरा लइ लेब एक आध लाख रुपया, तब अम्मा के टपकाइ देब। हाँ, बढ़िया बाटइ है। चला, हमार त व्यवस्था होइ गयो, अब तू आपन देख लू, अब आ जाई। देख लेब, चिंता जिन कर, मेहरारू लइके ही, हमसे ज्यादा छछन्नी मेहरारू न देखे होई, जा तू। हाँ, ठीक बाटइ, देख लू तब। ठीक बा, ठीक बा। अम्मा, कहाँ गऊ अम्मा? हे अम्मा, अम्मा। चोराइ देई नहीं तब। हाँ। का ये पुगरवा में का हेरत है रे? हेरत नाई है, यहीं बैठा फूक। फूक देबे? नाई, यहीं बैठा। उ जौन समूहवा में सब ले है ना, हाँ। पैसवा नाई भरत है, आज मेहरारू लइके आई बा। अरे मोरे माई रे। हम देखे लाल का साड़ी पहन मेहरारू आई बा, आवा बैठे। हमके तोपबे? अम्मा, तोहिन तोप देता ही बची रहबू। हे अम्मा, केतना हम चिल्लाई, अम्मा, यहीं हऊ, निकर आवा, सबे खोदई खादई। भले तोहरे नेकुरम लाठी चली जाए, निकरू जिन। हाँ, हाँ। हाँ, अम्मा, ऐसे घुसुर जा, हाँ। अम्मा, लगत नाई? नहीं। यहीं बैठी रह। ऐसे खुड़बुड़ाबू, तब तक गऊ आ तू। अम्मा, नाई दिखाता हूँ। अम्मा, हे अम्मा। मर जाब रे। मरबू ना, ससियत नाई फूलता। सांस फूलता। बैठी रहू, ऐसे खुड़बुड़ाबू तब तक तू गाऊ 40,000 रुपये देख पड़ जाए। वही में घुसरी रह, ननद के बियाह हम कइ लेबै, आराम से ही रहा। जब चला जाही हम आउब तोहनी के आराम। नम्मा, नम्मा, गऊ का अम्मा? हे अम्मा, अम्मा। हाँ? हाँ, हाँ, बजिए तहु बैठी रहे। बोल देवा करा रच के, डर लागता। इहिम रहा, जब चला जाही तब आउब निक्यारई। ऐसी, ऐसी निकर जाता है। चलो, चलो। आओ मैडम जी। कौन सा है वो लोग का घर? यही वाला घर है, वो लोग एकदम नाटक किए हैं। चलिए आइए देखिए। चलो, चलो, जल्दी चलो। अच्छा ये बताओ, क्या देख के इन लोगों को तुम लोन दे दिए? ये छेड़ बोकड़ी क्या है इनके पास? बहुत गिड़गिड़ा रही थी मैडम, तो दे दिए। अच्छा, सबको ऐसे मुझे भी बर्बाद कर दो। नहीं तो बोली थी ना कि समय पे चुका देंगे। अच्छा कोई है? निकलोगी? माचिस दो, माचिस दो तो फूंक दो। बाप रे, गाँव की औरतें का नाटक देखो। देखो, ये सब नाटक ना मेरे सामने नहीं चलेगा, जाने कि नहीं? पैसा दो, दो माचिस दो, माचिस दो, इसका बार फूंक दूँ तो दो। नाही मैडम जी, का बार फूकबू? अच्छा, भूत उतर गया, भूत चला गया ना? बहुत आई, मैं ओझा ओझा हूँ कि मुझे पकड़ते ही भूत चला गया। भर देब किस्ती है ना, अगले महीने में भर देब। नहीं, अगले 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 कितना महीना आ रहा है? एक साल तो हो गया, कब दोगी? ऊ अम्मा हमार मर गइन, नहीं दई देइत, अचानक उनकर बहुत तबीयत खराब होइ गया, अम्मा हमार मर गइन, बतावा। अब क्या होगा, बोलो? अरे मैडम जी, क्या करें अब, आप ही कुछ जुगाड़ लगाइए। क्या मैं जुगाड़ लगाऊं? हमारे ये बहुत दुख। शांत रहो। अब अम्मा चली गई तो का बताई, तब हम कहता ही भर देबै। इनको कौन दिलाया था लोन? कहाँ पे हैं? अरे यहीं के बगल की एक हैं, वो भी नहीं भर पा रही थी, लेकिन अब भरने लगी तो उन्हीं की बात मान के इनको दे दिया गया लोन। क्या कहें? यहाँ है अपने घर पे, बुलाओ उनको भी तो बताऊं। अब कहाँ से बुलाएं, उनका घर तो थोड़ा दूर है ना मैडम जी। कुछ तो होगा ना आपके पास पैसा? अरे बहिनी, कुछ नाहीं बा। कुकुरिया, खुड़ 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 जिन कर कुकुरिया, दौड़ रे। तेरी की अब अम्मा पकड़ा गई। कुत्ता भी है क्या आपके घर? भूका ले आज बहिनी जीव भी आए बा। बाप रे, कहाँ पे है? ओही कतौ होए। मारे मार अम्मा चली गई। यही सब नाटक देखने के लिए मैं यहाँ पे आई हूँ ना। गांव में यही सब मैडम जी करते हैं, हम कितना झेल रहे हैं, आप एक दिन आई हैं, नहीं झेल पा रहे हैं। अपना तो गए, हमें बझाए के गए, मोरी मैया। शांत रहिए, शांत रहिए आप, मैं समझ रही हूँ। बहिनी, तो का होता है, मामा आई चली गई। अरे मोरे माई, जैसा ही होए, पैसा तो होए, दाई दे वाला ही लाई ला मंगलसूत्रवा। दाई, दे दो, दे दो। सुहाग हवई हमार, नहीं दई दे। कोई छोटा बच्चा उच्चा तो ये अंगूठी उंगूठी जो लिए हैं, ले लीजिए और पैसा इनसे धीरे धीरे ले लीजिए। ला, नकली है बहिनी, 10 रुपये के ले रहे मेला में से। नकली है, देखिए, ये भी झूठ बोल रही हैं, सोने का है, देख रही हैं? नकली है भैया, ई करियो। असली है, ले लीजिए मैडम जी। मुझे होगा भी तो नहीं। अरे, इसको बेच के छोटा बच्चा है यहाँ पे, उससे पूछूं। मर गए। लड़के तो ना देहन, छीन लेहन। अब क्या करें बताइए, इतना नौटंकी कर रही हैं लोग। तुम पागल हो तुम, क्यों दे दिए लोन? दाई दे भाई, हम दाई देब कसम से, आपन कसम, अपने छेड़ी बकरी कसम, हम दाई ना भाई। ए भैया, ना पतिया, छोड़े दे छेड़, तू लइ ले छेड़ हमार। लेते चले मैडम जी। क्या करोगे? मुंह में डालोगे क्या? बेच के पैसा ले लेंगे। ए मैडम, खसी वाले तोरे काम में आए। मतलब खसी बेचाई जात, बकरी जल्दी केउ नाहीं पूछत। खसी लाई जे बेचाई जे मार्केट में, आजकल तो 700 रुपये किलो मटन बेचाता। ले ले मैडम जी। ले ले, ले ले। क्या करें हम लोग? ठीक है, चलो, चलो। चल, ले चले पहले, तब धीरे धीरे ऐसे किस्त अदा करेंगे। ये लोग ऐसे नहीं मानेंगे। गए जना, चला जना, मौस अच्छा एक्टिंग हम करे, बाहर रोड छोड़ ले रहे, तहाँ पकड़ लेहेस। छेड़िए बोकरिया हमर नाय लेहन दयाई, अरे, बलबलात ही अम्मा के चली नहीं क्या रे, नहीं तो ही पुअरवा मारी जाई। अम्मा, हे भगवान। अरे मोरी माई रे, अम्मा तो बेचारा मर जाई ही अब। हाँ, निकला अम्मा, निकला गायन, निकला अम्मा, निकला। अरे यार, अम्मा थलकियो ना रही कि मूस घेराई लइ गया। अम्मा, अरे भगवान, अम्मा, हिम सर गया का तू? ए अम्मा, हे भगवान, अम्मा कहाँ गईन? का अम्मा, ए अम्मा, चूतिया जिन बनावा अम्मा, खेला जिन, माँ जीव घबराता। अम्मा, हे अम्मा, मजाक ना निकरा अम्मा। अरे मोरे अम्मा, सही मर गया का अम्मा? कहाँ गई बुढ़िया? हे अम्मा, निकरा। अम्मा, मर गइन का? अब हाँ हेरबो न करब, छोड़ देबै, जाई। हम त मजाक ही करत रहे अम्मा त। हे अम्मा, निकरा, मजाक जिन करा अम्मा। कहाँ गऊ अम्मा? अरे मोरी माई। हे अम्मा, निकरबू? हे अम्मा! अम्मा, अब त निकरा, मजाक नाहीं अम्मा, लोनो अलग गा, अम्मा निकरा। अरे दुल्हनिया, हम निचवा निचवा से हियाँ तक चली आए, गा लोनवा वाला। हे अम्मा, पागल है यहू का? आओ, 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 आओ। अम्मा, एक मिनट। अरे पकड़ा अम्मा, गए, गए ढेंगलाने। उठ तो, ढेंगला जाता भाई से। अरे अम्मा, चप्पलवा। चप्पलवा फपलवा अम्मा, छोड़ा। एक मिनट रुका। ले, जान बचा, लाखों पाए तो और गिरी जाता हूँ। अरे मोट शरीर, अरे उठावा अम्मा। ओह, यार आवा अम्मा। अरे आज दुल्हन। अम्मा, मारू त नाई। लोने के चक्कर में तो हूँ। अब अम्मा ना चोरउबे, नहीं तो आज जीव निकर जाए फालतू आई। अब ले त हम मर गई होई, तू ही में तो हम आई तो पे रहन, कैसे तू यहीं चली आऊ? अब उन्हन नहीं आई हन, उहिन खुर्र, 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 खुर्र मचाए रहू, उन्हन देख लेतन त का कहतन? अब हमार सास पुलत हम ऊपर पहुँच जाइत तब उ नीक रहा। तब माफ होइ जात लोन। अच्छा, तोरे पैसा आग लाग जाई। पैसा आग लाग जाई। ऊपर चली जाई, तो सब पैसा लग जुड़ाबू। हे अम्मा, माफ कइ दू। उ झूठ बोल दे, उनसे मर गया ही ना अम्मा, हे ही हाउ, अब जानत हऊ बचाई के नाते। अरे, ओकर कौनो बात नाहीं ना, केहू कहे से मर जाए का मनई? पैसा मिले, लाखों पाए, उहे बच जात गए अम्मा। का खाबू इतने टाइम, का बनाई दे तोहे बिदा? पनीर के भाजी बनाई दे, पूड़ी बनाई दे। अरे, रोज उहे पनीर है, मुर्गा, मकड़ी है, कुल खाबू? हाँ, तब का बनउबू? पनीर के भाजी बनाई, मशरूम बनाई दे आज। खाइन बिदा तो तू पैसवा ही लेहे हऊ। हाँ, तब कथा भी न लेहे हाँ, हई। भरे बिदा नाहीं, रोज खा, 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 खाई न आवा। खाए पिए मस्त रहा, जवन होए देखा जाए। अब बियाह कपारे पाए, ओका बिना नाहीं सोचत हऊ, फिर कतौ से लोन लेबू? अरे, बियाह गवन होत रहे, वही बेटवा भतार कर्जा लेके अपन करही, बान्हा रही, भल बन नीचे। कर्जा रहे त और कमाई धमाई मन लगाए के। अरे दुल्हन जनबू, पुअरवा में तोपे रहू वहीं, हम धीरे धीरे, धीरे धीरे अंदर से चली आए बहरी। सुनई बिदे बतिया। हाँ, सांस फूलत रहा, उन खुड़ुर खुड़ुर धीरे धीरे चली आए। अउ खुरखुरात रहा तबई हम कहे, "कुकुरा, भाग जो, हिलाओ जिन।" वो सब कथन कुकुर पाले हउ का? अउ केहू आ जात पूरक लगे तो देख ले तब। हम समझ गए रहे, हम एक कहत हूँ। समझ गई रहे। चला हटा, जा, पूरा मूड खराब कर दू, तोहरे वजह से भूत धरे बा, बवाल धरे बा। वही में से 500 रुपये दे तू, जाइत पानी पूरी खाई आइत। पानी पूरी नहीं, आग खा लेबू। अब वहाँ कहबू जो छिलका ले चली जाबू, वहीं छोला छोला तू भी आ जाब। ना कहीं इनका मोटका के पैसवो देवा देहे, कुल दे देहे, इनके खाता में चला गवा, लेकिन हमरे नाम पे मर गई होई तबे माफ हो जात, जुड़ा जात इन लइके। हमरे वजह से लोन मिल गया, नहीं तरस तू। हाँ, तोहरे वजह से मिला है, हमरे वजह से मिला है? आओ बड़ी, एक पैसा भी ना तरसाए नहीं, इनका सब एक पैसा दे।